का जनी आज कौनो लड़िकवा दुआरे देखात नहीं, सब का जनी कहाँ का चले गए। हमार संगीतिया बिटिया नहीं देखात। हे अम्मा, तू कहाँ हमका छोड़ के चली गई? आज बहुत याद आवत है तुहारी। अरे संगीता, ए बिटिया, ई काहे अम्मा का फोटो दिवाले से पर से उतारी लाई वहाँ? हे दादी, बहुत याद आवत हमका अपनी अम्मा का। ए दीदी, ना रो, काहे रो तू अम्मा का फोटो लइके? अब अम्मा कहाँ? अब अम्मा तो भगवान किया का चली गए। बिटिया हो, जा फोटो टांगी आ जा अपनी अम्मा का जहाँ टांगा रहा। जा, ई भी लइके नहीं कहूँ मजा आता बच्ची। नहीं, हम अपनी अम्मा का फोटो अपने लगे, अपने लगे हम रखब। हम जहाँ सोउब, जहाँ उठब, जहाँ बैठब, अपने लगे, अपने लगे लइके रहब। हमार नान नान लड़िका बड़े परेशान है। बिटिया, ए संगीता। हे पापा, हमारी अम्मा काहे छोड़ के चली गई हमका सबका? हे बिटिया, भगवान का यह मंजूर रहे, का करी हो फिरी। जा बच्चा, फोटो टांगे जा बिटिया, याद तो हमहू कहिया, तोहरी अम्मा का बहुत आवत है। रहती रही तो तुहार ख्याल, आओ, लड़िका का ख्याल रखती रही। अब नान का लड़िका बेचारा भटका भटका फिरत तो हूँ, का करी हो फिरी। हमहिन तोहरी खातिर अम्मा आहिन, हमहिन बप्पा आहिन। हम अपने लड़िकन का, अपने बिटिया बेटवन का कौनो कमी ना होए दियाब। जा, जा बच्चा हो, फोटो टांगिया जा, जा, खाना वाना खाई लियो। चाची खाना बनाइस कि नहीं? हाँ बप्पा, खाना तो बनाइस। जाए तो बप्पा, हम खाना निखरवाई थे तुमका सबका। पापा, आज बड़ी देर हो गई आवे में। हाँ बेटा, आज थोड़ा कंपनी में काम ज्यादा रहा, तो आज बहुत देर तक अपन काम वाम करवावे पर और लेबर वेबर रहे हैं। बेटवा, ए बनवारी बेटवा। हाँ अम्मा, बोलो। बनवारी बेटवा, हम एक बात कही, हमका मनिहो। अबे तोहरी यादन से अबे बड़की गई है नहीं, एक साल होई गई, लड़िका वो परेशान रहत ही। हम का कहित रहन बेटवा, देखो पटीदार चाहे जतना हुए, तोर मानित के जौन है भैया हुए, छोट भाई है, ध्यान रखत ही लड़िकन का, लेकिन अपन अपने हाथ है। बियाह कर लेती तो दूसर तो थोड़ा लड़िकन का तो ख्याल रखे खातिर एक महतारी तो आई जाते। हे अम्मा, ये कैसी बातें कर रही हो? कई बार तुम बियाहे खातिर हमारे पीछे पड़ी रहतू है। हम बियाह न करबे दूसर, हम दूसर सवत महतारी लावे के तैयार नहीं कि लड़िकन का हमारे जिंदगी बर्बाद हो जाए। और कौनी बातें हमसे करा करा, लेकिन बियाहे के संबंधी में हमसे बात न करा करा। हम अपन लड़िकन का जिंदगी नहीं बर्बाद करा चाही सवती महतारी लाई के। अरे बेटवा, समझे कोशिश काहे नहीं करती? कई दिन, कई दिन आखिर छोटकी करी करी के खवाई तोहरे लड़िकन का, आय? काल का बिटिया सयान हुई रही, बियाह शादी करे का, अपन महतारी होई, तोहरा जिम्मेदारी समझी बेटवा। जरूरी थोड़े कि सब लड़की जौन है सौतेला अपन करे व्यवहार। हे भैया, अम्मा ठीक कहती भैया, बियाह कर लियो, काहे से कि हमहू हन लड़िका बच्चा वाले। आज हमार मेहरिया बना के खवाए रही तोहरे लड़िकन का, आज ही एक कम हन, काल का मान लियो अगर घर में खुदा न खास्ता चूल्हा अलग होई गए, तब लड़िकन का के ध्यान रखी? भैया, बात सही कहती अम्मा, बियाह करे के राजी कइ दियो, लड़की तो मिलिन जइहैं। हाँ कइ दियो खाली तुम बस, बाकी लड़किन का कमी नहीं ढूंढब, हमार जिम्मेदारी। अरे का कहत छोटकौना, ऐसे कैसे हम अपन नान नान हमार लड़िका सौतेली महतारी ले आई? निरा केस सुनी त हमका नहीं मने भावत कि हम कौनो सौतेली महतारी ले आई। अरे बेटवा, समझे कोशिश करो, आखिर के कब तक तो लड़िकन का बनाई खवाई? तो दिन भर ड्यूटी चले जात है, हमार हाथ पर आज चल रहे, कल का न चली, हमहू भगवान का प्यारी होई जाब, हैं? तो के जानत के होई आगे, के ना होई भविष्य में। हाँ भैया, अम्मा ठीक कहती हैं, मान जाओ। ठीक, हम मान जाबे, लेकिन हमारी कुछ शर्त रही। कैसी शर्त भैया? हे अम्मा, जब लड़की वाले अइहैं हमारे सामने, तबे हम बतउबे। अगर वे राजी हैं बियाह करे के शर्त पर, तब ही हम बियाह करब, नहीं तो हम ना करब। ठीक है भैया, तो हाँ कर दिए, तनी बहुत बड़ी बात है। अब हम देख बहिनी वहिनी खिया का फोन करके पता लगाई कौनो लड़की हुए तो। ले छोटकी रोटी दे दे, खाई ले बड़कौना। हले बड़कऊ, तुम खाई लियो, इनका तो हम हुआँ भीतरे दे दिया बे, हाथ पैर धोआवे चले तो भी। चलो हाथ पैर धोई चले, ला हम अपने खारो खाई भैया के लगे बैठ के, ये ठे टठिया ले हम हाथ पैर धोए के आई था। हले खाना खाई ले बड़कऊ, बियाह करे चले बुढ़ापे बियाह। अरे कम से कम बियाह ना हुआ तो कम से कम जौन गहना जेवर गुरिया है बड़का के कम से कम हम धई लेता। बियाह चाहे जत्ता कर दिए, लेकिन गहना गुरिया हमरे लगे धरे तो हम निखार के और दिया बना। हेलो। हाँ दीदी, प्रणाम। हाँ भैया, खुश रहा, बने रहो, नीके रहो। भौजी जी ठीक हैं? हाँ दीदी, सब भौजी औजी तोहरी सब ठीक हैं। अउ बताओ दीदी। बस भैया, ई खातिन फोन करे न है कि सबके बियाह तो करावा करत हो, अपने बनवरीवा खातिन एक ठे भांजा खातिन लगाई दिया बियाह। अच्छा, राजी होइगा बनवारी? हाँ भैया, कही सुन के त मनावा दनावा बहुत भैया, कहूँ अपन ऐसे लड़की हुए कि अपन जौन है कि दोनों लड़िका संभाल लिए, इनके लड़िका बिखरे बिखरे फिरता, जनते हैं छोटकी का आदती। अच्छा, अच्छा, ठीक है दीदी, फोन रखा तई, तुमका हम जल्दिए बतउबे रिश्ता। अबे थोड़ा हम ना साइकिल चलाए रहे ना, फिर सोच समझ के तुमका हम जौन है लड़की लगउबे। है तो एक हमरे जान नजर में यहाँ, लेकिन वह है ना कि गरीब गुरबा बहुत हैं। अब तुम अतना दहेज दइके बड़ी वाली पतोहिया का पहिले बनवारी बेटवा का बियाह भवा रहा है। और अब की जौन है भाई, अगर वही के साथे करिहो तो लड़की तो बहुत अच्छी तोहार लड़िका बच्चा नाती घर दुआर सब संभाल लई, लेकिन दई लई कुछ न पइहैं, बिचारे बहुत गरीब हैं। भैया हो, गरीब हुआ चाहे अमीर, ई सबसे नहीं मतलब कुली। हमार पोता संभाल लिए दुठई, आ हमार लड़िका संभाल लिए, समझो इतने बहुत आए, यहै हमरे लिए धन आए, वह चली आवे, अच्छी हुए घर द्वार संभाल लिए, हमका कुछ ना चाहिए भैया। तो फिर ठीक है दीदी, फोन रखा, हम अब ये घास लइके आई तरहन साइकिल से, एकर रखी के घर पर तुरंते जाए तो लड़की घर। अगर ओके बाप महतारी राजी हुआ तो पहले बतावे के पड़ी कि भाई लड़का दुहा जो है, दुई लड़िकन का बाप है। अगर वे राजी हुआ थी तब हम तुमका है फोन करब। अब बाकी तोहरे लगे का कमी है? भगवान की कृपा से सब कुछ है तोहरे लगे, 8-10 बीघा खेती तोहरे लगे है। अगर सब कुछ बतउबे तो का पता राजी होइ जाए, बनवारी बेटवा के नौकरी चाकरी अच्छी है। ठीक है भैया, जल्दी बताए, तोहरी फोन का इंतजार है। ठीक है। का अम्मा, बहिने ही लगे फोन कर दी है? अरे बेटवा, आज से शुरू करब, पता करब तब बहिने तो मिली। हैं? लड़की कहूँ ऐसे थोड़े बैठी, और फिर रिश्ता दुहाजू का है, तो सब महतारी बाप थोड़े बेही दिया है। और गरीब गुरबा के तोर मामा बताइस कि गरीब गुरबा लड़की आए, और गुण सहूर ढंग सब ठीक है, तो का पता हमरे लगे कौनो चीज के कमी थोड़े है, का पता करिन दिया है के महतारी बाप। भगवानो कैसा कैसा खेल खेलावत है। आज का इनके लड़कवन का महतारी रहते तो का ई नौबत ना उतर दूसर बियाह करे का। हमार बेटवा अतना अतना रिश्ता ढूंढ डारिस हमारे पोती के लिए। आज काल के जौन है मनई बिना दान दहेजे के बियाह नहीं करा चाहत ही। उनका दान दहेज दियो तब अहिने भी करिहैं, मनई दहेज का भूखा लालची है, चाहे जितना लड़की काबिली हुए। हले सासू अम्मा, पी लियो चाह। आवा नहीं ना भाई बेटवा, वही को बनाई तरह ना। आए गए सासू अम्मा, जा बेटवा खातिन चाह लाया। बेटवा, का भवा, बात नहीं बनी जहाँ गए रहन? का बताई अम्मा, गए तो रहे। तब घर दुआर ठीक है? घर दुआर ठीक है, लड़िका ठीक है, पढ़े लिखे हैं, खेती पाती घर दुआर पक्का बना, नौकरी करत हैं, कौनो चीज के कमी नहीं, मुदा वहाँ है कि अतने रिश्ता ढूंढ डारा अपनी बिटिया खातिर। अरे तो बढ़िया करो ना। लेकिन वहाँ है ना, सब चीज तो अच्छा है, लेकिन लेकिन का भैया, दहेज मांगत ही? हाँ अम्मा, वही तो समस्या है। दान दहेज इतना मांगत ही, मांग जांच बहुत है, कहाँ से दियाबे? हम जैसे गरीब गुरबा आदमीन का आजकल बिटिया ब्याह बहुत मुश्किल है। भगवान बिटिया दिए तो गरीबी कब ना दिए, कहाँ से लाई इतना रुपया पैसा जुटाई? मंजूरी धतूरी वाले आदमी, खेती पाती तो हमरे नहीं ना, रोज का कमाए वाले, रोज का खाए वाले। हे भगवान, अपनी बिटिया का यहाँ सहूर गुण सब सिखाए के, पढ़ाए लिखाए के, ई बीत के महंगाई में यहाँ तैयार करा है। इतनी मन्नत से भगवान से मांगा तो एक बिटिया दिहिन भगवान। अब हमरे बिटिया के कौनो वहाँ नहीं वैल्यू है। मनई दहेज का आजकल भूखा है, दहेज के, बिटियन के कौनो कीमती नहीं ना। सही कहे हो रीता की मम्मी, आजकल बिटिया हुए तो भगवान इतना पैसा रुपया दिए, इतना कुछ न कुछ तो व्यवस्था करें कि बिटियन का ब्याह में इतनी परेशानी न पड़े। कम से कम 10-15 जगह रिश्ता ढूंढ डारा है, लेकिन सब वही दान दहेज पर यहाँ बात अटक जात है। हे बेटवा, टेंशन ना लियो, भगवान कहूँ न कहूँ रास्ता तो देखौबे करिहैं। जब बिटिया दिहे हैं तब गली तो निखारे न होइहैं। भगवान का घर देर है, अंधेर नहीं। चाह पी लिया तुम। हे भगवान, हमार महतारी बाप हमरे पीछे इतना परेशान है। भगवान इतनी गरीबी हमरे घरे दिहे कि हमार महतारी बाप इतना, माँ बप्पा परेशान, इतने जगह रिश्ता ढूंढी डारिस। का करी, का करी भगवान हम कि हमरे बप्पा का परेशानी दूरी होई जाए। अब बियाहे से मना करी तब बहिना तो नहीं मानत ही। घर में बैठाए कहिहैं बसर नहीं न, बिटिया के बियाह कर दियो टाइम समेत। हे जी, टेंशन न लियो, अच्छा चाय पी लियो। भगवान कहूँ न कहूँ तो गली निखरबे करिहैं। अरे वो देखा, नंदोई जी आई गए हैं। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। और कैसे हाल चाल साले साहेब? सासू अम्मा, पाए लागी। खुश रहा बेटा, बने रहा, निके रहा। हमार बिटिया ठीक है? हाँ सासू अम्मा, बिटिया तोहार ठीक है। अच्छा नंदोई जी बैठा, हम चाह लाई आई। अरे ना, चाह पानी ना लाओ, जौन है कि हमका थोड़ा जल्दी में है ना। अरे बस साले साहब से मिले आन है, रीता बिटिया का रिश्ता ठिकान कि नहीं कहूँ? कहाँ बच्चा ठिकान हो दमाद बाबू, रीता बिटिया का रिश्ता ठिकाते तो बतावा ना जाते, तुम तो घर के मनई आए, लेकिन हमारा बेटवा कम से कम 10-15 जगह जा चुका है। रिश्ता तो बड़े बड़वार घर के सब अच्छे खासे मिलत ही, लेकिन वहाँ है ना कि आजकल बिटिया के काबिलियत कऊ नहीं देखत, दान दहेज पहले मनई देखत, बिटिया चाहे जही बीते हुए। आजकल मनई का बिटिया सुंदर चाही, गुनी धुनी चाही, पढ़ाई लिखी चाही, आ जौन है कि दहेज खूब चाही। अब बिना दहेज के बियाह करब मुश्किल है नंदोई जी। अब टेंशन से मुक्ति, हम देखत तोहरे रीता बिटिया के लिए बढ़िया रिश्ता लइके आए न है। अरे जीजा जी, जल्दी बताओ, कहाँ है रिश्ता? हम बिटिया के इही साल हाथ अपने पीले कर दई सोचित है, अपन जौन है निपटि जाए। फूफा, ये का फूफा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते रीता बिटिया, ठीक है? अरे फूफा, चले आए अकेले, बुआ का लइ अउतू तई। हमहू देख लेत, मिल लेत बुआ का, आए बहुत दिन होइ गई। अब बिटिया तोहरे बियाहन में आई है बुआ तोहरी। ए साले साहेब, रिश्ता बहुत अच्छा है, घर दुआर इतना नीक है, लड़िका समझो कंपनी में यहाँ काम करत है, सब कुछ ठीक है, 10 बीघा कम से कम दुई भाइन का बीच में खेती है। अगर रीता बिटिया के बियाह उही घर में होइ जाए तो बहुत अच्छी बात है। 5 बीघा तो इनके हिस्से में खेती आई, और एक दुई मंजिला मकान इनके हिस्से में, एक अलग अगले बेटवा के, लेकिन अब तो चूल्हा यक्कन में है। अरे वाह, रिश्ता तो बहुत बढ़िया, हमार बिटिया का भाग खुल जइहैं, वही घर मा बियाह तो होइ जाई तो। उ तो सब ठीक है जीजा जी, लेकिन उ का है ना, दान दहेज कहाँ दे पउबे, इतने बड़े वार घरन के लोग, हम पंचन का जनते स्थिति का है, तो दई लई कहाँ मिली? अरे वही के तुम टेंशन ना लियो, दान दहेज कुछ नहीं मांगे जात है, लड़की खाली अच्छी हुए के चाहिए, बस यक्कै कंडीशन है। का जीजा जी, एक्कै कंडीशन का भैया, जौन हुआ खोल के बतायो, हमरी बिटिया का बियाहे का सवाल है जिंदगी का। उ का है ना जीजा जी, जौन बात हुए भाई खोल के बताई दी हम। अरे अब का बताई साले साहेब, लड़िका दुहाजू है और दुई लड़िका का बाप है। हे नंदोई जी, सोच कैसे लिहे कि हम अपनी बिटिया का दुहाजू जौन है के रिश्ता करबे दुई लड़िका के बाप का? अतने नाजन से पाला अपनी बिटिया का, पढ़ावा लिखावा, सहूर गुण ढंग सिखावा है, दुहाजू का रिश्ता कर द्याबे। गांव समाज में, टोला मोहल्ला में रिश्तेदार हमार मनई का कही कि दुई लड़िका के बाप से शादी कर दिहिन है, हैं? इके जौन है कि बाप समान तो उ खुदै रही। अरे समझे कोशिश करव, जौन है सरहज, बाप समान काहे रही, दुई लड़िका के बाप है, दुई लड़िका बहन छोट छोट यहाँ तना बड़े नहीं ना। आओ जौन है कि अगर भाई सब सुख संपत्ति सब कुछ है, अब बिना दान दहेज के बियाह करा चाहत हो तो भाई यही बीत का लड़िका मिली। आ तुमका कुंवार तो भाई लड़िका मिली तो फिर दान दहेज मांगी साले साहेब। समझे कोशिश करो सासू अम्मा, अगर हमरे रीता बिटिया का बियाह हुआँ होइ जाए तो रीता बिटिया की तो जिंदगी बन जाई, और कहूँ ढूंढे रिश्ता ना मिली यही बीत का बिना दान दहेज के, और दान दहेज आप लोग दई ना पइहो, स्थिति जनते ही है ना। हमार बतावे काम आए रहा तो हम बताई दी ना, बाकी सोच समझ के तुम पंचे बतावत जायो। जीजा जी, तुहारी बात हम समझ गए ना, इतना बड़े घरन में इतना अच्छा रिश्ता ना मिली, और हमका ये रिश्ता मंजूर है। बस ई बताओ कब हम चली उनके घरे? अरे अबहिने चला साले साहेब, चला हम तुमका गाड़ी बैठा के लेके चली थी उनके दुआरी। लेकिन हमका ई रिश्ता मंजूर नहीं ना अपनी बिटिया खातिर, हम ना करबै ई बीत के घर मा शादी कि जौन दुई लड़िका का बाप हुए। ए पतोहिया, समझे कोशिश कर, इतने बड़ बड़वार घरन मा रिश्ता बार बार ना मिली। रिश्ता चल के आवा अपने दुआरे, मानित कि दुई लड़िका का बाप है, लेकिन सुख संपत्ति सब कुछ है, सब कुछ भरा जरा अपन रीता बिटिया का जीवन सुधर जाई। अउ कहूँ अतने बड़वार घरन मा बिना दहेज के बियाह तो ना होई, फिर गरीब गुरबा ढकेलिहैं अपनी रीतिया कहिया, जही बीत के जिंदगी हम सब जने काटी रहे, वही बीत का चाहत कि हमारी बिटिया काटे, ई बीत के गरीबी में ही वह जिए, हैं? हमरे साथे इतनी गरीबी में जी लिहिस, लेकिन अब नहीं, अब थोड़ा अच्छे से रहा जहाँ जाए। चलो ठीक है, जब हमारी रीता बिटिया किस्मत में ही यहाँ है तो का बताई फिर हम। ए रीता के महतारी, तुम टेंशन ना लियो, अब एक बार पता तो करके आवे दियो। का जानी हमार बिटिया राजी होई कि ना राजी होई ई रिश्ता से। अपनी बिटिया से तो हम पूछा पछवारा नहीं। बेटवा, जाओ तुम मिल के आओ, अब बातचीत करके आओ। चलो जीजा जी। पतोहिया, तू टेंशन ना ले, ठीक है? हमार बेटवा परेशान है, कम से कम 15-20 रिश्ता देख डारिस ही। अब देखे, कहूँ लड़िका मिले हैं ठीक ढंग के, तो बिना दहेज के मांग जांच के बियाह करे के राजी नहीं केहू। भगवान समझो संजोग से ई रिश्ता हमरे घर भेजिन ही। आ चुप्पे हेठिन खड़े होइके सुनी त का का बतलात ही। दीदी, जस कही तरहन वैसा रिश्ता तुमका मिलेगा। लड़की एकदम पढ़ी लिखी भी है, जौन है कि खेती पाती के काम संभाल लियत, घरहू दुआरे के काम संभाल लियत, गुनी है। हाँ, अब खाना दाना चाहे जय मेर मेर का बनवाई लियो, बस यहाँ है दीदी कि जौन है कि बस गरीब हैं बिचारे, दान दहेज न दे पइहैं। हम तो भैया तोहसे पहिले न बताई दीना रहा कि हमका दान दहेज ना चाही, बस लड़की ठीक हुए, हमें लड़िकन का यहाँ संभाल लिए, हमें बेटवा का संभाल लिए। जैसे लागत इनके लड़िकन का खाना ही नहीं मिला तो बुढ़ंचा का यहाँ बिना मतलब का बियाह कर दही। अरे ना करती तो कम से कम धन दौलत जायदाद सब हमरे नाम होई जात। हैं, बिना मतलब का यहाँ जेठानी आवे, बिटिया का बियाह कर देइत, इनकी आओ बेटौना का यहाँ पर पाल पोस देइत, और का? हमका रिश्ता मंजूर है। अब एक बार बेटवा से पूछ लियो भाई बहन जी। बनवारी बेटवा, तुम का कहत हो? रिश्ता मंजूर है, लेकिन एक शर्त हमारी है। हे बेटवा, कौन शर्त? मांग जांच कौने ना करिस बेटवा? अम्मा, मांग जांच के कौनो बात नहीं ना। तो फिर? हे मामा, लड़की के पिताश्री आपसे भी बात कर रहन, कही रहन कि हम जरूर अपने लड़िकन के महतारी लावा चाहित, अपने पत्नी नहीं। हम खाली बियाह अपने लड़िकन के भविष्य खातिर करा चाहित कि लड़िकन का अपन जौन है कि ध्यान रखिहैं, पढ़इहैं लिखइहैं। तो यही खातिर हमार यह शर्त है कि बियाह से पहले ऑपरेशन कराई ली आपके लड़की, तब तो हम बियाह करबे, ताकि उनका भविष्य में एको बच्चे ना हो सके। देखो, हमरी बात का आप लोग बुरा ना मानत जाओ, लेकिन यह हिस्सा यही लिए कही रहे ना कि अगर भविष्य मा ऑपरेशन ना करइहैं, मान लो लड़के बच्चे होइ जाए, तो फिर हमें लड़कन के नाकदरी होइ जाई, फिर तो हमें लड़कन का सौतेल महतारी बन जइहैं। यही खातिर हम चाहित, अउ कौनो हमार मतलब नहीं न। हमें लड़कन का एकदम दिल से अपनावें, अउ बिल्कुल अपने लड़कन के तरह माने जाने महतारी बन के। बस यही खातिर यह शर्त है हमारी, अउ कौनो हमार शर्त नहीं, कौनो मांग जांच नहीं। कहे के मतलब है कि हमें लड़कन का एकदम दिल से अपनावें और अपना माँ वाला, महतारी वाला प्यार दिए। उनके लड़का बच्चा होइ जाए, फिर हमें लड़कन के नाकदरी होइ जाए। हम बहुत ऐसे केस देखा, यही खातिर हम बियाह करब राजी नहीं रहन, लेकिन यह शर्त हमारी अगर मंजूर है, तो हम बियाह करे के तैयार हैं। अरे मोरे मैया रे मैया रे बपैया, ई जेठ जी तो कमाल के निकरे। ई तो खैर हमरे लिए फायदा है, एक कम से कम जौन लड़का बच्चा तो न होइहैं और हिस्सा बंटवारा न दिए का परी। यही लड़कन मा काम निपटी जाए उनके जेठनिया का। लेकिन बहुत बड़ा दिल चाहिए तनी बड़ी कुर्बानी दिए खातिर। भला कौन लड़की ऐसा होई कि जौन बियाहे से पहिले न अपन कोखी मारी दिए। अब देखी भाई का कहत इनके बपौनू, अब बिटिया का कहत इनके। अब देख लियो साले साहेब, अब हमार भांजा त तनी बड़ी शर्त रखी रही सी। अब भाई आप लोगन का मंजूर हुआ, आपकी बेटी का मंजूर हुआ, तब तो ये रिश्ता होइ पाई, नहीं तो फिर न होइ पाई। हे जीजा जी, हमार स्थिति परिस्थिति तो आप जनते ही हो, ई खातिर हमका हमारी तरफ से तो हाँ है, ई रिश्ता मंजूर है। इनहुन का कहना सही है बनवारी जी का कि काल का लड़की आई पराई, उके लड़का बच्चा होइहैं तो अपनापन व्यवहार ना रही, फिर सौतेलापन लड़कन मा व्यवहार होइ जाई। लेकिन जब अपन कोख पहिले न वहाँ खत्म कर दई तो कम से कम आपन मानी जानी लड़कन का यहाँ। अगर वही का अपने कोखे कुर्बानी दिए का है, तब वहीने से पता चल जाई कि हाँ, वह अपनावे के तैयार है कि नहीं तैयार है। ई बात तो हमका अपनी बिटिया से पूछे का है, और दूसर बात हमारी तरफ से हाँ है। अगर बिटिया हमारी इतनी समझदार होई तो वह हाँ कर दई। अब देख लियो जौन है कि भाई अपनी बिटिया से बातचीत करके बतायो। हे अम्मा, हम जाए रहन अपनी ड्यूटी पर, देर होइ रही हमका। ठीक है बेटा, तुम जाओ। अच्छा दीदी, हमहू चले दियो, इनहुन का चले दियो, आगे बात बढ़ी जब इनके बिटिया से बात होई तो। ठीक है भैया, जस हुए फिर बतावत जाए फोन करके। देख, हमार रीता का महतारी न मनिहैं, और रीता का तो बात ही अलग है। पता नहीं रीता का कहें, बियाह से पहले कोखी उजड़ी जाई तो। लेकिन हमार रीता बिटिया अगर समझदार होइहैं तो हाँ कर दिया है। काहे से कि इनके अगर दिल से अपनावा चाहिए तो बनवारी के दुई बच्चा है, दिल से अपनावें और रहा यही घर मा। चलो यार साले साहेब आए, जस हुए बतायो फिर। बेचारा लड़की के बाप का सोचिस होई, इतनी बड़ी शर्त हमार बनवारी बेटवा रखे दिहिन। ए सासू अम्मा, तुमका का लागत है कि लड़की के माँ बाप लड़की राजी होइ जाई बियाह से पहिले अपन कोखे उजड़वावे का? पता नहीं रे छोटकी, यही तो हमरे समझ में नहीं आवत। भला कौन सी लड़की ऐसे होई, हैं, कि अपन बियाह से पहिले कोखे उजड़वावे के राजी होइ जाई, ऑपरेशन करावे के राजी होइ जाई? इतनी बड़ी शर्त हमार बेटवा रखी दिहिसी। हमका तो नहीं यकीन है कि कौनो लड़की जौन है बियाह से पहिले न ऑपरेशन कराए लिए। भला कौन लड़की ऐसी नहीं चाहत कि हमारो लड़का बच्चा हमारी कोख से हुए? अब फोन हुआ दो एक दिन बाद तब पता चली। वैसे सासू अम्मा, बियाह करे के सोचे तो कौनो जरूरत ही नहीं रही। अब भाई देखो, अपने संगीतिया के बियाह कर दीन जाते, आ रहि गा रहा बेटा, ओई का हम पास पोल ले। का जरूरत है बिना मतलब का जबरदस्ती रिश्ता थोपे का यहाँ जेठ जी का, आए? वो तो आखिर नहीं जेठानी जी का भुला पाए। घर परिवार को कहीं का हाथ है पटीदाना, हैं? आज का तुम खाना दे रही हो, काल का तो हूँ कह दिया हम न दिया तो का होई लड़िकन का? चलो ठीक है भाई, जस तोहार पंचन के घर भरन के मर्जी, तोहार बेटवा आए। चाहे जौन होइ जाए, हम ई रिश्ता से बिल्कुल राजी नहीं ना। आखिर हम एक महतारी आइन, हम नहीं जानी था। हमारी बिटिया का बियाह हुए से पहिले हमारी बिटिया कोख उजड़ी जाए, ई कैसे महतारी आइन कि हम ऐसे बियाह कैसे कराई सकी थे? चाहे जौन होइ जाए रीता के बाबूजी, हम ई बियाह ना हुए द्याब, हमका रिश्ता मंजूर नहीं ना। हे रीता का अम्मा, समझे कोशिश काहे नहीं करतू? 15-20 जगह हम रिश्ता ढूंढ आयन है, इतने रिश्ता मिले हैं, इतना लड़का अच्छे मिले, सब कुछ घर दुआर, लेकिन बिना दान दहेज के बियाह करब मुश्किल है। हमार हालत कंडीशन तुमहू जनतू है, इमा कौनो कहे का नहीं ना, कौनो इतना इतना अच्छा रिश्ता मिला तो हाथ से ना जाए दियो। तो का करी, हाथ से ना जाए दे, ज्यादा ज्यादा रिश्ता टूट जाई, दूसरा जगह मिली। हमका नहीं करे के, भले हम अपनी बिटिया का यहाँ गरीब गुरमा ढकेल दियाबे, बियाह कर दियाबे कि दुई रोटी चटनी खाई, लेकिन कम से कम अपन बाल बच्चे तो होइहैं। हमका ऐसे घर में रिश्ता नहीं करे कि जौन घर में जाए हमारी बिटिया पहले कोख उजड़वाई के। तो तुम का चाहतू, जौनी तना गरीबी में यहाँ तुम जियो, वही तना जौन है कि हमारी बिटिया जिए, आए? जौनी तना सुख चैन तुमहू नहीं कर पाई हो, कब सुखे के जीवन नहीं बिता पाई, वही तना हमारी बिटिया करे। अरे काहे समझे कोशिश नहीं करतू रीता का महतारी? हम नहीं चाहित कि जय बित का गरीबी में यहाँ हम रहे ना, वही बित हमारी बिटिया रहाई। होइहैं गरीबी में रही तो रही, कम से कम अपन बाल बच्चा तो होइहैं वही के। हम तो होई गए परेशान, तुमका समझावत समझावत है। हमहू जाए जाए कहूँ जहर खाए के मर जाबे, करत जाए बियाह शादी। ए बाबूजी, बप्पा, ए बप्पा, ई भी ना कहा। का करी बिटिया, हमहू तोहार रिश्ता हेरत हेरत बहुत परेशान होइ गए ना। अब कम से कम इतना अच्छा रिश्ता हाथे से लाग है, बस एक यही शर्त है। अब का करी बिटिया, हम तोहा महतारी के समझावत समझावत परेशान होइ गए ना, उ समझे के तैयार नहीं। तुम का कहत हो, तुम बताओ। ए बाबूजी, हम सोचित है तुम पंचे सब जने हाथन पैरन से बने रहो, कमात खात हो, कम से कम हमरे बप्पा का कुछ ना होए चाहिए हमरे कारण। हम ई रिश्ता करे के लिए बाबूजी तैयार हैं, शादी के तैयारी करत जाओ, हमका कौनो एतराज नहीं ई रिश्ते से। रहि गए शर्त के बात, तो हम शर्त माने के भी तैयार हैं, ऑपरेशन करावे के तैयार हैं। आखिर दुई बच्चे तो हैं उनके, इहे समझ लिया कि भाई भगवान हमरे नहीं दी, ना देती तो का करती, आय? कम से कम वही दुई बच्चे हैं, वही दुई बच्चन के महतारी बन के तो जाए रहन, हमका कौनो एतराज नहीं ना। हे अम्मा, बप्पा से लड़त ना जाओ, हमार बप्पा कुछ करे कोशिश कर लिए, उल्टा सीधा कर लिए, जहर खाई लिए, तो हम का करबे? हम अपने बप्पा के बगैर न जी पउबे। हम उ घर में जाए के लिए तैयार हन बप्पा, शादी करे के तैयारी करो, हाँ कर दियो फोन करके, लेकिन फिर दोबारा कबो जहर खाए के बात ना करे। हे अम्मा, तू काहे का परेशान हो? आय, भगवान दुई बच्चा हमार पहिले से समझो दई दिहिन है, यही हमरी किस्मत में रहा है, काहे परेशान हो तू? जब हमरी किस्मत में जौन है वही तो होई, जौन लिखा रही। परेशान न हो अम्मा, बप्पा से लड़ाई न करो, इमा बप्पा के कौनो दोष नहीं, कौनो गलती नहीं, उनका न कोसो। हमारी किस्मत में यही है। हम सच्चे दिल से वे लड़कन का यहाँ बहिनन से अपनाए लीन है बप्पा, बियाहे के तैयारी करो। हे बिटिया, तुहसे यह उम्मीद रही कि एक हमार समझदार बिटिया होई तो जरूर हाँ कर दई। हेलो, हाँ जीजा जी, अरे संदेश भेजवाए दियो, हमार बिटिया मान गई, कह दियो बियाहे के तैयारी करत जाए, डेट वेट निखरवावे। अम्मा, टेंशन न लियो अम्मा हो, सब सुख है, सब चीज है, का दिक्कत यू घर में है? दो लड़का भगवान पहिले दी हैं। हाँ बिटिया, हम जानी तो तुम हमसे ज्यादा समझदार हो। हे अम्मा, ई भी तो काहे कहत है? अउ का बिटिया, हमसे ज्यादा समझदार तो हइये हो तुम। जौन चीज हमका मंजूर नहीं, नु तुम कैसे हाँ कर लिहो अपने दिल पर पत्थर रख के? भला कौन ऐसी लड़की होई कि जौन अपने बियाहे से पहिले अपन कोख जड़वाई लई? हमका पता है बिटिया, तुम अपने बप्पा से, अम्मा से बहुत प्यार करतू, बहुत मोहातू, यही खातिर इतनी बड़ी कुर्बानी दे रही हो अपन घर के स्थिति परिस्थिति देख के। का करी अम्मा, फिर का करी बताओ ना। हमार बप्पा इतना परेशान होई गा हमार रिश्ता ढूंढत ढूंढत कि जहर खाए तक का आज कही दी, कहूँ खुदा न खास्ता कुछ खाए पी लिए तो हम का करबे, तुम का करी हो अम्मा? हैं? ऐसा ऐसा न करो, कहूँ कुछ होई जाए, यही खातिर हम हाँ कर दिन। हमार बप्पा अउ परेशानी में हम नहीं देख सकी थे। 15-20 रिश्ता देख ही चुका है, अब नहीं चाहित कि हमारी खातिर हमार बप्पा परेशान होइहैं। कौनो बात नहीं ना, दो लड़का भगवान हमका समझो दे चुके हैं। आखिर हमारे पापा ई सौतेली मम्मी लई नहीं आए। चलो रीता, बैठो, चले भीतरे। भले मानित कि वह उम्र में छोटी है बिटिया, लेकिन रीता ना कहो, उ तोहारी जेठानी के पद में आई है, जेठानी के जगह पर आई है। अरे सासू मम्मी, ऐसे ना कहो, ये हमारी दीदी आई हैं, हमसे बड़ी हैं, कौनो बात नहीं ना। दीदी कैसे आई? तोहार देवरानी आई। चलो अंदर बैठे चले, अबे मेहरी आई है, मुँह देखाई का रसम है। देख लिहा, देख लिहा संगीता बिटिया, आई गई तोहार सौतेली मम्मी। मम्मी my foot, mummy नहीं तो इनका पम्मी कहबई हम। हमार मम्मी जौन है जौनिन रही है, चाहे जितना पापा हमार महतारी बनाए के लाए हैं। अरे बिटिया संगीता, आजकल सबको जायदाद, धन दौलत, प्रॉपर्टी पे यहाँ आवत है। ई तुहार अपन सबके घर दुआर, जायदाद, प्रॉपर्टी देख के आई हैं। अपने घर में सब कुछ हुआ, गरीब गुरबा घर की यहीं आई गई हैं। हाँ चाची, एकदम सही कहे तुम। हमार पंचन के प्रॉपर्टी, घर दुआर देख के आई हैं। आखिर दान दहेज इनके महतारी बाप नहीं दे पाए कुछ। तब फिर अब यह जान लिया बिटिया, दुई लड़कन के बाप से को बियाह कर लई, लेकिन जानी ने ना इनके महतारी बाप कि सब कुछ तो है ये, कौन कमी, बियाह कर दियो अपन। तुहारी कर दिया है बियाह, बड़ी होई जाई है तो अपन घर की मालकिन बन जाई है, पुरखिन। सही कहे चाची, लेकिन चाहे जितना ही पुरखिन बने, हम इनका पुरखिन बने न दियाब। चलो सोनू हमारे साथे, आ तुम ना हमारे साथे रहे सोनू। अरे हमार सोनू बेटवा, चलो चाची तुमका खाना दे दिए चले। चलो संगीता बिटिया, तो हमको परस दे, खाई लिया जाओ। का तोहार नई मम्मी आई गई तो चाची तोहार ध्यान न दिया है? तोहार चाची तो अबे तक का तोहार सेवा करी नी। अरे ना करती दूसर बियाह, कौनो जरूरी रहा का? तोहार पंचन के देखभाल सेवा पानी नहीं करी त रहन हम। लेकिन तोहार पापा ना बियाहे के मारी अकुतानी रहे। सही कहे चाची तुम, महतारी महतारी न हुआ थे। हमार मम्मी मरी गई तो समझो पापा हमार ध्यान नहीं दिया था। अब चलो बिटिया, चलो हम खाना दई चले। तोहार जतनी सगी हम हन वतना इथवारे रही हैं। चलो संगीता बिटिया के तो भड़काई ले गए ना। अब बचे हैं जेठ जी और सासू अम्मा, इनका कैसे भड़काई हम? आज हमार बड़कई भौजी आई गई ब्याह के, हमका बड़ी खुशी मिली। कलुआ के महतारी, तोहिका बहुत बहुत धन्यवाद, पूरा बियाहे के रसम अच्छे से निभाए। कम से कम हमरे बड़के भैया के फिर से तो घर बसिगा, कम से कम नान लरिका बिखरे बिखरे फिरत रहे। हाँ, हाँ, काहे नहीं? अतने दिन से सेवा पानी करित रहन, खाना बनाए के देइत रहन, पूरा कपड़ा लत्ता छाँटित फींचित रहन, तब बिखरे बिखरे काहे फिरत रहे? हम ऐसन फालतुए मइहाँ करित रहन? अरे, उ बात तो ठीक कहलो महतारी, लेकिन अपन अपन ही हुआ, तब अपन लाए, अपन जिम्मेदारी समझिहैं। तो अपन घर परिवार देख, उ अपन भले चूल्हा लग जलत तो का भा, लेकिन अपने अपने कहीं अपन देखिहैं ना लरिकन बच्चन का। अब फिर ठीक है, जौन है लरिकने बच्चे से थोड़े होत है, एक आदमी थका हारा आवत तो वहू कहिया एक गिलास पानी दिए वाला तो केहू चाही। हाँ, काहे कि हम पानी तो देइत नहीं रहन। समझ समझ के अनजान बनत है। एक मेहरिया का रिश्ता, एक भैया का रिश्ता, ई सब अलग अलग होत है, अपनी अपनी जगह पे यहाँ। ठीक है? आए बड़ी हमका समझावे। यह कबो न सुधरी, लेकिन भगवान का लाख लाख शुक्र है कि एक ऐसी भौजी आई हमारी कि एक जिम्मेदार, एक पूरी शर्त पे तैयार होइके आई हैं, तो जिम्मेदारी से अपन लरिकन बच्चन कहिया संभारिहैं, तो कम से कम हमरे भैया का ख्याल रखिहैं। सोनुआ का द्याखा, अपने नई मम्मी लगे घुसा बैठ है। अब का भाई, वही का नई मम्मी आई गई, समझा मम्मी मिल गई, महतारी मिल गई वही का। यही खातिन त बहिनी, हम कहा लरिकन का मुँह ना निहारे के रहे, कहू का अपन महतारी होइ जाई, उनका समझाइए के बड़ा मनाए दनाए के बनवारी बेटवा का बियाह करा पाएन। बड़ी टाप का जोड़ी है बनवारी भैया का। ए भौजी, अरे गाना वाना सुनाई दिया का आधा, तबै तो गिफ्ट दई हम पंचे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर हैं पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। ससुर जी पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। अरे वाह, बनवारी की अम्मा, पतोहिया के एकदम मीठी बोली जैसे कोयल है, इतना बढ़िया मतलब आवाज मा गाइस। सही कहे बहिनी, हमरे बेटवा के जाना फिर से भाग जाग गए। हले भौजी, गिफ्ट हमारी तरफ से। ए मम्मी, ए नई मम्मी, इमे का है गिफ्ट में? बाबू, इमा अबे खोल के दिखा दीन जाए तुमका का है, ठीक है? इतनी प्यारी प्यारी मीठी मीठी बातें कर रही बाबू बाबू करके, जैसे इन्हीं का बेटा है। है जितना तुम महतारी बने कोशिश करो, लेकिन तुम हमार महतारी हो ही नहीं सकतू कबो। अरे बनवारी का महतारी। हाँ गजोधर की अम्मा, बताओ। ए बनवारी का महतारी, अतने नीक दुलहिन गाना सुनाइसी, तुम का दिहा भाई मुँह देखाई मइहाँ? मुँह देखाई मइहाँ, अब देखो देखाइत है। छोटकी रे। हाँ बता सासू अम्मा। जा बड़की पतोहिया के जतने गहना जेवर हैं संगीतिया का अम्मा के निकाल लाओ। जाओ, आखिर उन पर पूरा अधिकार अब इनका है भाई, रीता बहुरिया कइहाँ, उन्हें की जगह पाई हैं। जाओ लेके आओ। मम्मी, ई गिफ्ट में का, हमका दिखाई दियो खोल के। बाबू परेशान है, देखो अच्छा अबे देखाई थे खोल के। अरे बेटा, बाद में खोले आओ। बेटा सोनू, बाद में खोला जात गिफ्ट, अबहिने नहीं देखा जात, ठीक है? अबे मम्मी दिखाई दिया है तुमका। चला सोनू तो मम्मी मम्मी कहे लागे, अब संगीता देखो कही मम्मी कहती है। सासू अम्मा, हियाँ आता ही अंदर। का आए, आइत है। गजोधन के अम्मा, तुम पंचे बैठे जा, अबे आई 2 मिनट में। जा, जा। हे संगीता बिटिया, देख लियो, अबहिन नई नौधा आई है, मान लियो गहना जेवर दई दियो, काल का कहीं भी ते रहे ना रहे, तुमका पंचन का माने दाने ना माने दाने, केहू जानत है? अबहिने सासू अम्मा कहिया दिए का चाही गहना वहना। बाकी हमका का करे कहिया, तोहार महतारी गहना आई, लई लियो, हमरे पास धरे अत्ते दिन से सजाए संगोरे धरे हन, लेकिन एक बार बातचीत कई लियो अपनी दादी से, ना दियो बहिन तो भले रही, कहा नहीं जा सकत, काल का रहे ना रहे चली जाए। सही कहा तू चाची, अउ का इनका कौन भरोसा? ई प्रॉपर्टी के लालच में यहाँ तो आई है बियही के, धन दौलत देख के पता चले गहना गुरिया पाई जाए, हमरी मम्मी का तो भाग लिए लइके। आवे दिया दादी का, हम बात करी थे। हाँ बहिनी, तू ही बात करो, हमार कहब तो ज्यादा ठीक नहीं ना भाई, हमरे लगे संभारी के बूढ़ा दिहे नहीं रखे के तो हम रख ली ना रहे। का यार, ये काहे बोलाए भीतरे, दुलहिन छोड़ के आई गए ना? हे दादी, एक बात बताऊं, हमरी मम्मी के गहना जेवर इनका काहे दिया चाहतू, हैं? अबहिन चली आए रही बियाह करके, मान लियो रहे ना रहे, गहना जेवर पाई जाए लइके फूटी लिए, ई खातिन अबे ना दियो, इनके चाल चलन ढाल देख लियो तो फिर कहूँ दियो। वैसे सासू अम्मा एक बात बताई, संगीता का मम्मी के गहना जेवर पर पूरा हक संगीता का है, उनका नहीं ना। ई तोहार पंचन के भाषण होई गए हुए, त अपन अपन भाषण बंद करत जाओ। शायद ई संगीता भुलाए गए, तोहू भुलाए गए कि संगीता के मम्मी के जगह पे हुई आई हमें। हम जतना कही तो वतना करो, गहना जेवर पहिया अधिकार उनहिन का है बहिन। सबसे पहिले वी ना रहती तब संगीता का अधिकार रहते। लाइके गहना जेवर निखार के दिया है, कानूने न करो, अपन अपन दिमाग ज्यादा चलावत ना जाओ। अबे हम जिंदा हन दिमाग चलावे खातिर। जौन कर रहे हैं सोच समझ के कर रहे हैं। कौनो लड़की आई है इतनी बड़ी कुर्बानी दई के ई घरे, तो ऐसा नहीं चली आई है भागे खातिर। ठीक है सासू अम्मा, हमका का करे, हम तो संगीता कहती रही तो हम बुलाए लीना है। हम लाई थे निखार के। लावत जाओ फटाफट। देख लिया बुढ़ंची का, मानी नहीं ना। चलो ठीक है, दादी कहती हैं तो ले आओ चाची। अब करे का जा सकत, इनका चलता है घर मा, न तो हमार पापा सुनिहैं और न तो ई सुनिहैं। लेकिन एक वादा जरूर है कि अपने बियाह में हम चाहे जौनी कीमत पर अपने महतारी का निशानी हम लइके रहब। हाँ, थोड़ा बातचीत करे के रही, छोटकी कहिया वहाँ बोलाई से है। ले सासू अम्मा, भाई जेठानी के गहना जेवर सब। रीता बहू, लियो, आज से ई गहना जेवर पहिया तुहार हक है। तुम जहिकी जगह पर आई हो, उनके गहना जेवर पर, उनके हर चीज पर, उनके लड़िकन बच्चन पर, उनके आदमिन पर, हर चीज पर अब तुम्हार अधिकार है पूरा। अरे सासू मम्मी, इके सबके का जरूरत है? आप लोगन का प्यार आशीर्वाद बना रहे, कौनो बात नहीं ना, इका रखी रहे दे दीदी के पास। काहे जरूरत नहीं? आज के बाद ई सब तुहार अधिकार है, तोहरे पास रखे का अधिकार, तोहार जिम्मेदारी है। जब उनके लड़िकन बच्चन के जिम्मेदारी तुम ले रही हो, हैं, तो उनके गहना जेवर के जिम्मेदारी तुहिन लियो, तुहार अधिकार है पूरा। लियो, ई मुँह दिखाई के रसम के नेग चार आए, चाहे जौन समझ लियो, आज से सब कुछ तोहरे हाथ में सौंपा जा रहा। तुम ई घर की बड़ी बहू आई हो। ठीक है सासू मम्मी। वो तो है ही भाई, जहिकी जगह पाई है, उनकी जगह का, उनकी चीज का, सामान का, लड़िकन का, बच्चन का पूरा अधिकार इनहिन का है भाई। चाहे जितना ही चीज सामान ले ली, हमार महतारी थारे बन के रह जइहैं, हमार महतारी की जगह लिए आई हैं। इन्हीं और ये स्टोरी आप लोगन का कैसी लग रही, गरीब बिटिया का कन्यादान? बाकी आप लोग कमेंट करके बतायो, और नेक्स्ट पार्ट एका कल आवे वाला है, तो आप लोग कमेंट करके बतायो नेक्स्ट पार्ट चाहिए या नहीं। स्टोरी हियाँ से बंद करी जा रही, बहुत लंबी वीडियो हो चुकी है। बाकी आप लोगन का नेक्स्ट पार्ट चाहिए हो तो फटाफट पार्ट 2 कमेंट करत जाओ, एक पार्ट 2 गरीब बिटिया की विदाई कल आवत जाई। फिर तब तक के लिए बहिनी होरी अपन प्यार दुलार बनावत जाओ, सपोर्ट करत जाओ। दिव्या RBL channel हमारे चैनल का नाम है बहिनी होरी, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो, कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दियो। एक अगला पार्ट आवे वाला है, एक अगला पार्ट देखत ना भुलाए जाए, बहुत इंटरेस्टिंग स्टोरी है कि आगे देखत जाए। तब तक के लिए बहिनी होरी धन्यवाद।